पानी पिए। अरे बुआ, आराम से, आराम से, अरे, आराम से। बचा के। आराम बैठ। अरे, फोन आवत हो। एकर नंबर है, नया नंबर से फोन आवत है। उठाई देखी के। हेलो, हाँ, के? के बोलत हा? अच्छा, गजोधर। का बात है, बोला। का? अगुवाई करावे खाओ? केकर? तोहरे लड़किया के? अरे चला, होइ जाए यार, होइ जाए, होइ जाए। बा एक लड़किया हो। चला देखी थे जाई, पहले ओसी बात करी, शादी उदी करिहे ओकर कि नाय। घर वाले के राय ले ली। चला ठीक है, रखा, बात करब। ठीक, जय राम। चली भैया, अगुवाई कराई एक आखे, ससुरारी फिर चले के पड़े। तनी बढ़िया से रेंट पेंट हो गई। एक तो सारे वहाँ के लड़कियाँ बहुत हरामी हैं, लेकिन चला। चली भैया। चली भैया, बड़ा रिस्क लइके आए हैं सारे के, कौनो शादी उदी करवाए दे। अगली बार बहुत मारे रहन। देख। अरे केहू बा? हाँ भाई फूफा, आवा, आवा। अरे फुफवा फिर आई है। बैठ, बैठ। अरे तोर का, तो एक के कपड़ा भी बा का तोरे पास? बा, एक के का करी, खरीद के दे चल, देते अच्छा, हैं। बैठ, बैठ। बैठ, बैठ। बैठ। अरे फूफा आई है। अरे फूफा के देखते ही आई के कतम नेता हैं। अरे पानी उनी दिया? पानी पिए। अरे फूफा, आराम से, आराम से, अरे, आराम से। बचा के रे। आराम से। आराम बैठा। आराम से। आराम से। अरे तो ई कुल का लिखे है, पिया है रे? हाँ? आराम से। टूटा कुर्सी हमें भी दूर रखे रहे तो ना। अरे नाही ता कुर्सिया, हमरे के यहाँ ऐसने रिहात है यार। ले, नौकी कुर्सी बैठे। कौन बता हमरे के यहाँ रिश्तेदार कैसने कुर्सी दे यार, तू बचा क्या कर अपने घर जान के रखे रहे ना। बैठे, बैठे। मिठाई दे दे बांध के ले जाओ, समझ में आई? चलो। मिठाई दे दे लड़कियों की। करबे का था यार? अरे बैठ पहले। गरमात फिर। नहीं, नहीं। अच्छा, मिठाई दे दे। मिठाई ना हो। ये एमे लिया है डब्बा पार्सल, एमे का हो जानत है? बताओ। सेंट हो और फेस क्रीम हो। तोरे बेटवा का अगुवाई करावत है। अच्छा, अच्छा। अरे खाए ना और तो के? क्या? तोर शादी करवावत है। अरे फूफा, तू हमार शादी कर, अरे फूफा। जना तू हमार शादी करावत है? जना याद तो किए तैं। अरे फूफा, तू ले। ए यार, शादी जना करावे लगा यार। देख। हाँ। सेंट वेंट बढ़िया से मार ले। सेंटवा कहाँ मार गया था? हाँ? निकुरा में। अच्छा, निकुरिया में। ले भैया, रख के निकुरिया में मार। अरे, सारे तै का पढ़त लिखत है रे? तोके पढ़े भेजे रहे ना? हाँ, बुढ़ऊ? हाँ, फूफा। ये पढ़ के आया था? हाँ, फूफा। ई निकुरा में मारे के कहे तो हम वैसे मजाक में तो तै मार दे ओके? कैसे मार जात बताई तनी फूफा? ले पकड़, ऐसे मार गया था। ई जैसे सेंट है, हाँ। इनमें यह बिल है उसको। हाँ, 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 देखिए। यही में से ऐसे फट, फट निकला था। अच्छा फूफा, हम समझ गए अब। हाँ। समझ गए। समझ गया ना? हाँ, अब मार ले। ले रख। अच्छा, तही पकड़। ई मनई खाए, ई तो घिउ है, खाना में खाई जाए। दाली मिलाई के? हाँ। का रे? घिउ हो? अरे, लाग जने शहीद हो गया बा एके खाई के। अरे, घिउ देखा, घिउ मतलब देखा। हट। का फेस वॉश है अभी? अच्छा, फेस, ई का होत है फेस वॉश? फेस वॉश मतलब चेहरा धोई जात है से। अच्छा। एके लगाए के गोर हो जात है। अच्छा, गड़ियो धोए वाला लेके आई है। ये वाला। कुछ तो हम लिया खाई देब। अरे, का करी हम भाई, के हमार सब सारे। उजागर कर दिया। अब का होता तोहन के? ना, कुछ का हो बुढ़ऊ, तोहार का होता? ई मारे वाला है ने? अरे तो मारे वाला हो, जौन समझाए दे, समझाए दे। जा अब उन्हन तैयार उैयार करबे। हमहू मार ली। हाँ, मार ला, जाए खूब तैयार हो जा, उन्हन तैयार करा, ओकरे बाद हमें पानी उनी कुछ लियावा पिए भी। भैया, तैयार कर दे। अरे पानी उनी लियो बे। हाँ, हाँ, मंगावत है। अले, ये कुल लग जा। पर्स बा। पाओ, लग जा। ले, एमन कुल भर के रख दिए। तैयार होई खूब भाई। ए भैया। का दे यार, का ले जाए यार, का ले जाए के? पियरिये दे दे, वो लेके आ थरिया ते। ले, वो काटे, काटे। यह गंदे के धोए पानी इतना दूर, ऐसे यार, कैसे? भैया, ऐसे मास्क लगाओ। पन्निया कहाँ है? एक पन्नी और पन्निया बिछावे ही पे। पन्निया लगाओ भैया, ले लगावा, एकदम बढ़िया। चला, पानी ले। हाँ, चल पानी ले लिए भैया। चला। तो पानी पी ले। अरे, ई का हो, कुछ नया चीज देखा। रुका, पहले पानी पी के नई मिठाई, नई मिठाई है फूफा। नई मिठाई है? हाँ, कोलकाता से मंगाए हैं। आह, कोलकाता से मिठाई आई बा। ओह, कोलकाता की मिठाई। मस्त महकत ना। ये तो पियाजी मती महकत रे। वैसे नहीं, यहाँ पे करा था। तू कब कोलकाता ना गया है ना, ये भी देखा राजू, बहुत अच्छा लागे। अच्छा बने, अच्छा बने। और टेस्ट करा। अरे, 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 पानी दे, पानी दे, मीठ बहुत होए ने, मजे के मीठ है। मजे के मीठ होए ने। वो तो पियाज लागत रे। नहीं। वो ऐसी लगबे का तू खाए ना है कब हमने। हाँ, पी ले, चल, अच्छा, ठीक है। अब अब भाई ना, बाऊ बोलाई, पहले पूछी, बाऊ कहाँ है? बुलावा। बाऊ? बाऊ, गहुई कतौ राजू, तू बुलावा, तू पहले बुलावा। तैयार होत है। नहीं, बुलावा, पूछब हम उनसे। बाऊ। आ गए, आ गए बाऊ, बैठे बाऊ तो। ला, खुदे आ गए। ई का हो, कैसन कोलकाता के मिठाई बतावत है? कोलकाता का रहा नहीं, हाँ। उहें से मिठाइया लेके आ। हम लेके आए फूफा, हम। ला खा। तू खा। बाऊ न खाइयो, खाए रहे हैं। बहुत साफ हो, खा, खा। हाँ, और चेक करा फूफा। कोलकाता वाली पूरा मिठाई ना खाए हैं। तू लोग चश्मा निकाली हम, तब पता चले। निकाल लो फूफा। ई तो पियाज हौ रे। अरे ऐसे ही रहा थी। ऐसे ही रहा थी। हाँ, कुल खाए ना, हला, ला, पियाज देत, हट, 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 हट। ले, अच्छा, पानी पी ले। नहीं, हट। पानी। जा, अच्छा, दे हमें। दे हमें। पानी पी ले। दा, पानी पी ली। बाऊ, तो पानी पी ले। बाऊ, तू राक्षस है, राक्षस। हम तो पियाज पिया वथन, तू बौरान है जवन ने। चला, तोहार सब के भाई शादी करवाई सके। ऐसे लड़की शादी करवाई तोहार सबके ना। हाँ, बस। तोही सब जनबे। आए तब पता चले। तब लड़की कैसन हो? लड़की एकदम ठीक हो, बहुत अच्छी है घरे को। तब चला। चला, तैयार हो जा, चल जाए। तैयार हो जल्दी जल्दी। ठीक हो बाबू, तैयार होते हैं। ना भैया, कपड़ा। कहो, बुढ़ऊ। हाँ? तैयार हो गया? हाँ, हम तैयार हो गए। ये पहन चलबा? अब का करबा, ये चले के पड़े। गरीबी। हाँ। लड़कन? हाँ, हाँ, तैयार होइए, मन तैयार इन्हन का करत रहन कब बाई के? तैयार होइए फूफा। इतने देरी में तो मेहरारू सज जाथिन चार ठो। हाँ। अरे, का बोलत है? अरे, तैयार होइए ने बतावत है। तोहार ससुर के शादी करवाए देत है, चला। नहीं, हर दिन लागत हो। केथा चल जाए? ये तो समझ ना आवत है, दुई चक्का से चल नहीं पाए। अरे चला, रोडो पे सवारी ले यार, राजू, दुई चक्का में तेलवा ना आवे हमरे ने। अरे गरीब है ते सारे। गरीब तू बड़का अमीर है, तू साइकिल के ना अपनो दिन भर चलत रहत है। चुप, शादी करावत है इनकर फूफा। दूर रहा यार, घर आ। ये घर आ। चल अच्छा रुको, हम फोनवा कइ दी, तब तक चला, चला। फोनवा कइ दे। पहुँच ये का? हेलो। बार और झाल ले। हाँ गजोधर भैया। हाँ, कहत रहे, आइ गए है हम। ठीक हो, ठीक। ई सरवा, इतना बड़ा घर। ई सरवा। ये घर आ वो? नाही, लागत तो ना घर। दूसरे घर इतना आई है। नाही यार, कुर्सी उर्सी लगा, पगलान है, बैठबे। अरे, लेकिन यार, पहली बार घर देखत है हम। माने के पड़े यार, साल लूट लूट बनवाए हो जरूर, लेकिन बनवाए ई सार पागल उगल विधायक हो ने? अरे तू बैठता ना, तू विधायक हो ने? चल। तू बैठता तो ओसे का घर का मतलब रखे है, नजर लगावत हमरे ससुरारी घरे के। देख। अरे विधायक हो सरवा। अरे विधायक ओसे का मतलब है? अरे तो कौनो आई है? बुलावा। अरे फोन नंबर तू शादी करावत है राजू, तुम्हें पता ही नहीं रहत कौनो आई है कि नहीं आई है। आवत होइहैं। फोनवा लगावत है, जाना? हाँ, हाँ, लगावा। हेलो, हाँ गजोधर भैया, हाँ कहत रहे आइ गए तोरे किहाँ। अरे राजू, तू सब ओसारा में बैठा है, निकलता ही नहीं है। हाँ, हाँ, हम ही सब है। हाँ, आवा, आवा जल्दी। और तै रे, अरे बाऊ कुल लाल लिहाज कर। बाबू। उन्हें बैठा दे कुर्सिया पे। चल अच्छा भाई। ते मारत का है यार, दिमाग बड़ा खोत है, तुम्हें क्या पता? तन्ने नीचे बैठा था खटिया पे। अपना कुर्सी चल अच्छा ठीक है। हाँ, ये अपन दिमाग एकदम सही है। है ना, हमारा बहुत मतलब टाइट है। अरे! उठ, भैया बैठ गया। बैठा भाई, बैठ। बैठा है ये लड़की वहाँ। यही सब ये ओसे सवाल जवाब कर, सही पढ़े लिखे आवत ना ओके। कखा आवत है? हाँ, आवत रहा, भूल गए, बहुत दिन हो गए पहले। कैसे भूल गया? अरे, आवत है ना, बोली। बोला। कैसे, कौआ का होत रहा? कौआ। कौआ। ख से सुनावा। ख से खरहा। अच्छा, भैया इनके आवत है। लड़किया घर दुआर कैसन बा हो? तू पहले बताओ, लड़की कहाँ हो? लड़की भैया दहेज एक जने मांगे रहन, वही प्रथम गए बाटे, उन्हीं से मारे। हाँ यार, बड़ा हम शादी वादी न करब, आज हम जाते घरे अपने। घरा दिखाई दे? हाँ, दिखाई दे लेकिन। देखा, ये घरा है। पतरा में रहे हमार बहिन। अरे का यार, जौन रहा उहे करी। बाबू भागे। No, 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 no. अरे कैसे बच गए यार। बाबू ला फुफवा हमें ना सही सरवा मरवा दी बस लग गया। अरे सारे रहना हमें छोड़ के भाग गए। हे, हे, उठ, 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 बहुत मारे। उठा मत, उठा, बैठ। उठा, ना, उठा, ना, राजू। बैठा रहो, अरे, बैठा, उठा, बैठा, मारे यार। तू जान से मार लेके रहे ना, मरवा लेके रहे ना, तू जान से बदला लेत रहे। बदला लेत रहे, बदला लेत रहे। अरे, हम बदला लेत रहे। मार सारे, मार। अरे, छोड़ दे, ये मारा थी। अरे, छोड़ दे। ये मारा। अरे, अपने का छोड़। कसम मत छोड़ लेती भाई, कसम मत। अब आया मत करो शादी में, भाग, भाग। No, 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 मार सारे, मार, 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 मार।